अरे राम हो राम। हाय। का हे माई? कहाँ बाटे? हे या बाटी, आँख खोलाई लिहू तब ना देखात बा। ए बेटी। हाँ। हाँ, हाँ, बोला। आँख खोलाए का दिहे का, तू चौड़ा मारे शुरू कर दिहू है। अरे का बिटिया, अब तू कहत बाटू हम भाई। अरे राम हो, देखा तो तबीयत नाहीं सही बाटे, तोहरे भरोसे त हम जियत खात है। हमरे भरोसे का? कब तक हमरे भरोसे रहबू तू? एक काम कर। का बिटिया? हमार विदाई कर जा, हम जाब अपने घरे हम। हाँ, ई 6 महीने से तोहार संभारे हम। अरे राम। हमरो घर दुआर बा, हमरो गोरू बछरू है कि तोहरे संभारब। आँख खोलाए दू। का हे बेटी? का? यहाँ आओ। हाँ, बोल। यहाँ आओ तनी। हाँ। का हुआ है? बोल। अरे, अरे, अरे। अरे। अरे, अरे। का भाई? अब तू नखरा चालू कर दू, जब ना सुने के नाव लिहू पाए। कहाँ बाटी रे? कहाँ बाटी तैं? हाँ, अब सुन लिहू कि जाए के बा हमें, तब तोरे नखरा आवे लाग। अरे नाही बेटी, अरे हमार बहनी। यही बात ही है। यही बात। हाँ। अरे, अरे बैठ, बैठ, हमार गोड़वा काम नाहीं करत। हाँ, बैठ, बैठ। अरे राम। हाँ। हम कब तक संभारब? बेटवा पतोही के भेज दे परदेस। उनका सही के हम कब तक संभारब, बतावा? अरे हे बिटिया। का भाई? इतना ना जरन करे के। देखा तो तोहार माई के तबीयत सही नाहीं बा। हाँ, हाँ, बेटवा पतोही के पहुँचा दे, कह दे कि जाए, पहुँचा दे, खाए पिए, मस्त रहे, परदेस रहे। अरे अब हम, बिटिया। हम ये तोहार आई खटैया है ये। अरे बिटिया, हाँ। हम तो तोहरे यस धारे जियत हई बहनी, इतना जाड़ा पाला में तू चली जाबू छोड़, हम तो मरी जाबे। अब का करी? अब ये हम तो देखा। अकल रखी कि आपन गोरू बछरू बाल बच्चा देखी। अरे बिटिया, बिटिया हो। का? ये देखा, अति जिन करा। एक महीने बचा बे, देखा खिचड़ी है, राह बीत जाए तब जाऊ। अब तू आपन चलाकी लगावे या गुट्टू आपन चलाकी? आय? अरे बिटिया, हम कौन चलाकी लगावत है? नाही, तू बहुत चलाक बनत हू। अरे नाही बिटिया। नाही। अरे नाही। हम जाबै हम। अरे नाही। हम जाबै। सुने पहले, एक महीने बचा बे, देख खिचड़ी है, रुक जा, बीत जा तब जाऊ आराम से। हे बुढ़ना, हाँ। देखा तू बहुत आगे से बोलत हऊ है, तू अपने बेटवा के हरदम बचौते रहा तू। अरे का बिटिया? हाँ, हम जाब अपने घरे, हम अपने घरे जाब। हाँ, अब हन से एक महीने पहले चली जाब, एक दाई अब लेबै भी जाई, एक दाई खिचड़ी दे, वस रे खिचड़ी जाब तो एक ही जाए देही। हे देखा बुढ़ना, तू अपने बेटवा के हरदम बचावत रहा तू पतोही के, अब हम ही खटत खटत 6 महीने से परेशान हो गए। तोहार कुल गोरू बछरू ऊपरी डंगरी कुल संभारे, खेती बाड़ी कुल संभारे है। अब हम जाब अपने घरे, अब हम जाबै एक दाई अब विदाई लेबै, एक दाई खिचड़ी वाला, दू दाई लेबै। इतना दिन के आई हम, हाँ। मैया भाई तो लूट ले। अरे, अरे नाही बहनी, रहा आराम से रहा, पहुँचवाई ठुबू, पहुँचवाई ठुबू। तू बहुत चालाक बन तू। ये कहा था कि एक दाई अब विदाई लेब, एक दाई खिचड़ी लेब। हाँ, अरे, हमें चक्कर आवत। खिचड़ी ले जाब, एक ही जाए देबू तू। अरे, हमें चक्कर आवत रे। अरे, हमें चक्कर आवत जे घर में पानी ले आओ, दवाई है। आओ, हम जब नाम लेत ना, तब चक्कर आवत है इनके। ए बिटिया, तब चक्कर आवत है। तू ही देखी नोखे बाटू हमार, और सब मरद बिलात बाटेन, आपन आपन मेहरी ले जाए के पाला चोब्बा था सहर। तोहरे भरोसे हम तो जियत हई बिटिया। हाँ, तो कब तक जीबू हमरे भरोसे? हमरे ना ये है ना। अरे तो हमार अखिए सही होइ जात, जा तू काहे? ओए भाभी ला, आज हमारे ऊपर दुख परा बाटे, तू ताना मार दू। अरे जा, जा, ता भला मनसी होई। बहुत तू अहू अति फाने हऊ बिटिया, एकदम अपने माई के मानत है, लेकिन तू हऊ अपने माइन की जरन खोदत बाटू। माई कब तक संभारी, हम समझे ना पावत है ये। हम सोचे रहे, वहाँ बिटिया रहे, देखे ताके हमार आँख दीदे सही होइ जाए, बहुत चार मनई देखब ताकब। तू अउ तू छोड़ चली जा, जा, जा चली जा तू। ए बिटिया, देखा मान जा, एक महीने के बाद बाटे, डॉक्टर कहे हैं सही होइ जाबू। एक महीने बाद खिचड़ी बीते के बाद चली जाऊ आराम से अपन लड़के बुलाई के। कहो, हम ही के लालच में 6 महीने ही परी रहे कि कम से कम एक दाईं विदाई लेब, ओकरे बाद खिचड़ी पहुँचाई ही, दुई दाईं हमें मिले। अब ये एक दाईं के सही से ना ये उ बान्हत है, तो हम कवन सेवा करब, एन करब? दुनिया स्वार्थी ब्या है, सब लालच बस करत है। हमार सेवा करबू, अपने काने में तोहका दे दे बिटिया, जा। ले जाऊ, हमें मोह माया नाहीं बा। जब बेटवा हमार नाहीं, नालायक है, नालायक है, नदिया गाड़े, तो हमार बिटिया हमार सेवा सत्कार करत, अपने बिटिया के देबै। जिन बिटिया, चिंता जिन कहू, अपने काने में तोहका दे देबै। हाँ, जानू, हाँ, हाँ। लेकिन हम अब जाबै, लेकिन हम बोला लेन कसे अरे नाहीं बिटिया, अरे पकड़ा, ए बिटिया, काम करे। अरे कहाँ गई रे? अरे मइयवा चली छोड़ के, हे देखा, एकरे तो तनका दिमागवा में चलत रामकोप, अगर तो चली गई तो हमार कुल लेके चली जाए, जान ला। वो देखा, इनका माई क चार ठो साड़ी चाही, चार चबैना चाही, इन तो कुल हिस गठिया के लेके चली जाई। हमरे घर में जो चार ठो चबैना बचे, लड़के बच्चा चबाई भरे के, तो कुल उठाई ले जाई राणा। इनका जाए देब हम हो। अरे हे बिटिया।